अरे, तोहार बहुत कुछ कह डाले बा। नहीं, ऐसे ना कह सकती, ये जान ले, और कुछ नहीं। अरे, अरे भैया। अरे बाबू, का बा? का हो बाबू? बाबू। हे बाबू। ए बाबू, ए बाबू, उठा। बाबू, अरे मोरे। अरे बाबू। ए बाबू, उठा, अरे मोरे भाई। अरे बेटू, ये जान ले, कुछ ना कहो। ये जान ले, कुछ ना कहो। अब कान के चल, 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 जा भाई। तुरंत लेके जाएंगे, छोटा भाई। हाँ, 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 चल, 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 बिटिया, चल। ए बाबू, चला। हाँ। हट। हट, नहीं जाएंगे, निकाल। ए अम्मा, ए, ए। ये जान ले कि कुछ भी होए, बिटिया हमरे सुखे में रहे। ये जान ले, सब जने, जितना जने यहाँ, सब बहुत सही मनई यहाँ। ये जान ले, मौका दइ दे हमका, 5 महीना के अंदर में जौन आटे, हम उनका सबका व्यवस्था कइ देब। आ केकरे बिना आइए है, एक बेटवा है, उनके लिए सब कुछ आइए है। बहुत सही, आज जान ला बिरादरी मिल गए। इस तरह भगवान उनके एकदम पूरा भंडार भरे रहा, एकदम अच्छा खासा, और कुछ न का। और बाकी जौन आटे बिटिया मा एकदम जान ला सुखे मा है, हमका कौनो चीज का है कि ना है ना। सब कहत रहन कि बियाह करता, बियाह करता, कौनो सुख मिले कि न मिले, लेकिन हमका लागत है सब एकदम घरे के मनई एकदम सही है उनकी। का भा बाबू? कुछ ना बेटवा, ये कहत है कि बिट्टी को ना याद आवत गया बहुत। हाँ, याद तो हमहू का आवत है बहिनी के, का करी? ये देखा, ये रात रही से दौड़त रहा बाबू, हे एका खा लिया, ओका खा लिया, बिटिया कबो जिद ना करी। हाँ बाबू, लेकिन का बतावा जाए, कौनो दिन बला के मिल ली का? हाँ बेटवा, वो सोचत है, लेकिन अब का करबे, लेकिन ये तो ना है कि सब जान ले गुण भगवान उनका दे हैं और घरो अच्छा पाई गया। हाँ बाबू, घर तो बहुत अच्छा मिल गया बाटे। हाँ। कहत है बाबू, हाँ। कमवा से तो आइन है। हाँ। और जौन आवत है ना, रस्ता में चप्पलवा टूट गया है। अच्छा। हाँ बाबू, अब का बताई, और सब्जी उब्जी जौन लेहे रहे हुआँ पे, थोड़ा उनके पैसा वैसा बाकी है। बाबू थोड़ा दिए काम पे चला, जब मिले उले पैसा दे देबे। कह दे भाई देबे, अबे देखा बिया हम तू कह के जौन अटे अबे खलियान है। खलियान है, थोड़ा कर्जा उर्जा होइन गया है, जानते हैं बाबू कि दे का है बे। चला उनसे हम कह दे, थोड़ा टाइम वाइम दे दे बाटे। हाँ, हाँ। हाँ, तो दे दीन जाए पैसो, कौनो बात नहीं। उधरिये पैसो मिले, जैसे कमवा पर के, तुरंते लाके उनका दे देबे। हाँ, नहीं तो उनसे मिल ले बेटवा, जानता, कह दे, देखा बेटवा, तई 10 दिन और गम काहे रहा, तो ओका दे पहले। हाँ बाबू, अब कह के तो आवा ही देखा, कहे यहाँ चला ठीक है, टाइम दे देते ही थोड़ के तुमका। हाँ, ये जान ले कि एकदम नीके घरे में जान ले बियाह होइ गवा। इतना सब आदमी यहाँ सब कहेन कि जौन अटे हमका कुछ ना चाही, कुछ ना चाही। हाँ बाबू, ये बात एकदम सही बोले हैं कि हमका कुछ नहीं चाही। बहुत अच्छा आदमी मिल गया बाबू, और बहिनो हमार बहुत खुश किया है। ये जान ले उनके साथ, अरे जान ले कि एकदम जैसे गऊ वहाँ ये जान ले। हाँ बाबू, एकदम बढ़िया से बोलावत ही, जौन है बढ़िया से रखे हैं बाबू एकदम उनका। ये जान ले, बिटिया जान ले, सुखे मा जान ले, बेटवा, हम तू पार होइ जाए। हाँ, हम तू पार होइ जाओ जे, आपन तो गुजर जाए, कैसो न कैसो जौन है गुजारा कइ लीन जाए। बस। हाँ। ये यार, गौना वाले कहत रहे कि बिटिया कैसे बियाह करिए, एक कटी बा आए। हाँ, बाबू। कमाई धमाई आए नहीं, ये देख ले, मुँह में चंदन लगा दी माता रानी, ये जान ले। सही बात है बाबू, बहुत बोलत रहे गौना वाले, कहत रहे देखी तो कैसे करत हैं। हाँ, भाई, कहत रहे अरे कि भगवान सब पार कर दे बाबू, बस। ये जान लिया कि अब आपन सबके कौनो चीज दिक्कत नहीं ना। बेटवा तोरो है, देखब, ये साल कांड में जैसे जौन अटे उ करबे, नहीं तो जाट से जौन अटे, तोहू के जौन अटे हम बियाह करब, लाओ अपनो पतो जौन होए तौन देखा जाए। बाबू, रोटी पानी थोड़ा दिक्कत होती है बनवाऊ में। हाँ, दिक्कत होती है बेटवा, बने के जाता काम में। हाँ, सुबेरे सुबेरे जल्दी जल्दी उठे के पड़त बाबू, बहुत जान लेके थक जाए थे बाबू। अब हूँ जौन है कामे पे जाए थे, हूँ थक जाए थे, हियाँ से आवा फिर हियाँ रोटी बनावा, बहुत थकाई लाग जात बाबू, का बताई। बेटो, गत तो आइए है, लेकिन चला ठीक आटे, हम तो आज जान ले, बिटिया पराया धन है। हाँ बाबू, का कीन जाए, उनका जाइन जाइन का है एक दिन, ठीक है। उनके बड़काऊ जने देखा, कितना सब आदमी है, इतना बड़काऊ जने के कहेन, देखा हम आपन बियाह नहीं करते, अपने छोट भाई करते। सही है बाबू। बहुत सब आदमी है बेटवा। उन्हें अच्छा लागत रहे बोले चाहे। हाँ, हाँ। अरे भाई। बढ़िया बोलत रहे हैं। गौना वाले देखत रहे जब बरतिया आ जाई तो। हाँ, गौना वाले के अँखिया टक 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 ऐसे लखत रही है कि गजब इनके घरे बारात आए गए। कैसे आ करता, भले ये मड़ई माई, लेकिन पार कइ दे बिटिया का। सही बाबू। ये जान ले सब कुछ ना, उन्हें देवी माई पार करी और कुछ नहीं। बस, बस, उन्हें कृपा है बाबू। बस। सब पार होइगा। हे दुल्हन, हियाँ आवा। दुल्हन। हाँ, अम्मी। हियाँ आवा, तोहार आरती उतार दे। नाही अम्मा, आरती ओरती जिन उतारा, का भवा? भीतरा में का करत रहू? अरे कपड़ा रख रहन, उहे तई दोहरे ओहरे लागे है। का अम्मा, गोड़ ओड़ पिराता, लाओ मेन देई। नाही, हट, हमार गोड़ ओड़ न मीज। का भवा? जब हम मना कर देनी कोनो चीज दे के दहेज में, तो काहे कोनो चीज ना दा माई बाप देहेन है? अरे अब का बताई अम्मा, जौन रहन देहेन तो। का देहेन? छूछा दे चली आऊ। अब का जौन रहन देहेन, अब कहाँ से देइहें बताओ माँ? हम आपन सोना इस बेटवा तोका दे देनी, तोहार बाप कुछ ना दे, छूछे पठाई देहेस। अब कहाँ से दे माँ, बाप तो बुढ़ान है, भाई हमार एक कठी हुए कमवैया है, कहाँ से दे? अब ये करे के रहन तो पहले बताए होतू ना अम्मा। एक महीना होइ गवा, एक महीना में आए नहीं अबे तक देखै। अइहें, जब पैसा कौड़ी होए तो अइहें, काहे ना। हमका दहेज चाहे बस। कहाँ से दइहें माँ, बुढ़ापा बाप आए, कहाँ से दइहें दहेज बतावा? एक महीना होइ गया, अबे आयल नहीं कि जाई देखी तो कैसी हाल चाल है। अइहें अम्मा, अइहें काहे ना अइहें, अब अकेल बिटिया ही, देखे चला अइहें जब पैसा कौड़ी पइहें तो। अइहें? बोलाए लेबे हम ना। छूछे हाथे ना आवे, बस अकेल, हम ये जानी थी। जौन रहे लइके अइहें, काहे ना। का लइके अइहें? अब जौन कहत नहीं है, ठीके है। अब अगर माँ बाप कमात होते तो काहे बरे अइसन कहा सुनाई जाते आज हम। 5 लाख रुपया नगद, एक गाड़ी। कहाँ से हो, कइ पइहें अम्मा, बतावत है इतना? न कइ पइहें तो चली जा हियाँ से। ले ला आपन झोला झंडी लेके जा हियाँ से। हियाँ रहे के ना आए तोका। चली जाब तो हमारे बाप के इज्जत ना चली जाए, हमारे की भाई आए, का करे बतावा? अब चाहे जौन करे, हम नहीं आए कुल, हट। का करी, माँ बाप इतना गरीब है, ऐसे ना माँ बुढ़िया कहती है। जा अब फोन ओन करी बाप से कही अपने हम। नाटे, ए नाटे बेटवा, हियाँ आवा। का बा अम्मा? कुछ याद है? का भा? एक महीना बियाह होइ गवा। तो का भा? कुछ ख्याल नहीं बाटे। 15 दिन जाना भगा देत रहे सबका। हाँ अम्मा, यह तो हम भुलाइन गए। तो एक महीना होइ गवा, ओकर माई बाप खबर नहीं लेहन। केहू आया नहीं रहा ना? कहाँ के आए रहा है? अरे फिर तो परेशानी ना। एक चीज का करी? आग लगा दी, बर जाए। फूंक दिया घरे में बर जाए और बता दी जाए। रुक जा, पहले एक दाईं उनके बाप का बता दी, अगर सामान पहुँचावत हो तब तो ठीक है, नहीं तो अपन बिटिया लिया और ले जाए। हाँ, ले जाए। सुभाषवा कहाँ गए? वो बुलावा। सुभाष भैया, वाह, बता। का भा अम्मा? कुछ याद है तोके सबे का? का भवा, बताबू तब तो याद होए। आपा आपा मेरा 15 दिन भगा देत रहे हर। हाँ, ई तो है। हाँ, जानता है ना, माल चाहे घरे में। अच्छा, उनके बाप कुछ भेजे नहीं का? यार, अबे कुछ भेजबे नहीं भए ना, फोन है करे ना, अउबे भए एको जने। तेस कुछ करा, आपन वही दिमाग लगावा जाए, माल चाही कैसो न कैसो। ठीक है भाई, हाँ। एक काम कर, हाँ। ओकर भाई करो नंबर है ना? हाँ, नंबर तो भाई है। फोन लगावा, हाँ। और कह दे कि 5 लाख कैश, हाँ। और एक बुलेट और तीन ठी चैन पहुँचावे तुरंत, नहीं बिटिया पर ले जाए। हाँ, अगर जिंदा ले जाए को नहीं तो फूंक दीन जी। हम आता है कहाँ जानते हैं? वो तो हमें तुम्हारे ऊपर बीती नहीं है, वैसे ने कही नहीं साथे। टेंशन जिन लो अम्मा, दहेज से पूरा घर भर दीन जी। ओका बोला लेता पगलवो का, अकसवा का। पहले उनके लगे फोनवा लगा के बतिया ले तो ओको बताओ। पहले ओकरे बाप के लगे फोन लगा। ओके बाप के लगे लगाई। अरे आपन बिटिया अगर जिंदा चाहत हुआ तो दहेज के सामान पहुँचा दिया, आके ले जा आपन बिटिया, नहीं तो। मेहमान हो, ये तो पहले ना बता रहे, ठीक है, मेहमान हम आवत है। बताओ एक चीज यार, तुम्हें नहीं पता है माहौल चलता है दहेज के? ये कोनो बताओ रही चीज यार? मेहमान हम आवत है, आवत है, हम समझाई के कही के सबको होई है। तुरंत आओ जल्दी, जितना जल्दी हो सके, नहीं तो अपन आके बिटिया लेके जा, नहीं सामान पहुँचा के जा। ठीक है, आवत है। आवा। आवत है अम्मा। चला, एकदम राइट बोले हैं, हाँ, ठीक है। अब उनका जितना हो सके, जितना जल्दी हो सके, उनका कह दे तैयार हुए। बस हम तुरंत हाँ, तुरंत तैयार कराओ उनका। अकसवा कहाँ का, अकसवा? देखा कहाँ का, ओका बोलावा, जा बोला के लेके आवा। बोला लियो वहू का। वो बुलाओ पहले। आकाश, देखा तो नहीं दुआरे, जा देखा उधर ही तो। रुका, हम देख के हाँ, देख के आओ। गाँव में घूमत होए कतो। और तू उनका तैयार करा और कह दिया, ता बाप आवत हैं। अगर सामान लेके नहीं है, तुरंत उठा लू झोला और झंडी लेके निकल जाए यहाँ से। हमारे घरे कोनो जुगाड़ नहीं ना। हाँ, बिल्कुल, एक काम करा, हम बाहरे से आवत हैं अम्मा थोड़ के। अरे यार, हमार शादी होइ गया भैया रे, करा दे यहाँ, अम्मी हरे एकदम शादी करा दे यहाँ। तही नींबू तोड़ ली, हमार मेहररुआ बहुत जान ला अच्छा लागत है नींबू, कहे रही खट्टा कुछ खाए के मन करता है, तोड़ ली, हमार नींबू है ना आधे खाता है। देखी, एकाध नींबू है, आपा नींबू। यार, एकदम जान ला, अपने मेहररुआ क दइ देबे, एकदम जान ला, खुश होइ जाए। एक नींबू तोड़ लीन है, चलत है एकदम अपने मेहररुआ खवा देबे एकदम। नींबू ये पेड़वा हमरे का करता है? ओ भाई, बस, बस भैया, एक ही नींबू तोड़े है, बस एक ही। हमार मेहररुआ ढेर दिन से कहत रही, नींबू खाए के मन करता है बहुत, तो उहे हम कहे एक ही तोड़ ली। अच्छा, चला ठीक है यार, लेकिन ढेर दिन होइ गया तोहार बियाह भए, एक महीना होइ गया यार, मिठाई नहीं खियाया अबे। ओ भैया, मिठाई के हम ना जानी, मिठाई हमरे अम्मी से जाके कहा, हम मिठाई उठाई ना जानी। अरे यार, बियाह तू करया और मिठाई अम्मी से जाई तोहरे मांगे? भैया, हम कुछ ना जानी, हमरे भैया से जाके कह द्या। अरे चला ठीक है, तोरे भैया से तो कहि देब, कम से कम चहिए पिया दे यार, मेहरारू क हाथे के। का? नींबू लइ जात हा पेड़ से तोड़ के हमरे। हाँ, बस भैया, एक नींबू तोड़े ही। अरे बस ठीक है, ठीक है, कोनो बात नहीं, चहिए पिया दे, जान ला सब होइ जाए। चाय पीबे का? हाँ यार। हाँ, पैसा तो है। आवा। अरे, तोहरे मेहरारू क हाथे के चाय पीवइया रहे यार। अच्छा, हमरे मेहरारू क हाथे से चाय पीबे? हाँ, चला, आवा, पिया देते हैं, आवा। चला। ए भैया, कहते जैसे तोरे के हम कैथा तोड़ ली, कोनो दिक्कत ना है? नहीं आकाश, तोहरे लिए तोड़ लिहा यार, कैथा तोड़ लिहा जैसे। और भैया, दुइ तीन ठे तोड़ब अपने मेहररुआ खातिर। तोड़ लिहा यार, तोड़ लिहा, तोहरे बिना सब फ्री है यार। आवा। भैया। हाँ। वो जौन घरा है ना, हाँ, हाँ। यही में मेहररुआ रहत है, जान ले। अच्छा, अच्छा। हाँ। बहुत सही है यार, घर तो है। ठीक है, हाँ, ऐसे यही में रहत है। ए अम्मा, अम्मा, का लागत है भैया, अम्मा कुछ काम करती हैं। अम्मा है नहीं का तोरी? अंदरवा तो रही नहीं। अम्मा, हे अम्मा, निकरा, का करती यहाँ? वाह, आवत बाटीन अम्मा। का बाटे? अम्मा, ले, तोहार पतोहिया ना नींबू ढेर दिन से खाए कहत रही, ले। ये तो नींबू के लाग है। रुका, गिर गया, रुक गया। ले अम्मा। ये तो का नींबू के लाग है। हियाँ मेरे सीना में आग जलत है। का बा अम्मा? का भाई अम्मा, एक महीना हो गया बियाह का? ई का कह दिया अम्मा, कौन एक महीना? अबे बुढ़वा तोहार रुपया लेके आए नहीं, तोहार ससुर। अम्मा, ई का कह दिया बुढ़वा? अरे उनका ससुर हमारे अटेन, आराम से इज्जत से नाम लेना। अबे रुपया लगना है, रुपया हमका चाहे बस। रुपया चाही? अब हाँ, हम का जानी, तुहिन सब तो बात करे रहू, हमका रुपया उपया ना चाही, हमार मेहरारू इतनी अच्छी है, हमका कुछ ना चाही। हट ते पागल है, तोसे बात करे लायक नहीं है। ए, चहिया, चहिया हो। रुका रहा भैया। कहाँ गए रहे बे? तोका इतना देर से पूरा गाँव हेर डरे। ओ भैया, तई बहरे गए रहे, वहीं पेड़ वाला। कसो प्रियांशु, तू कहाँ गया? हमरे के नींबू तोड़े ने। और अबे तक यार इन मिठाई उठाई नहीं खिया, चाय पियावे लिए आया है। मारा जिन भैया, ऊ हमार मेहररुआ कहे रही ना। मेहररुआ के बहुत सुनत है, तोरे बुढ़ऊ लेके आयन कुछ, जौन जौन कहे रहे बे? भैया का बात करता है, का देइहैं, का कहे रहेन, हम का जानी, तुहिन सब तो कहे रहे। हम कुछ नहीं जानी, तो उनका फोन करे रहेन बड़का भैया, कहेन कि तीन ठी चैन और बुलेट पहुँचावे, नहीं तहार मेहरारू और तुम खेद देब ससुरारी। अपने पहले बुढ़ऊ तो आए नहीं, तहार बुढ़ऊ का भा? भैया, हम ना जाने कौन। आपन मेहरारू पहले निकार बाहरे घरे से। और निकार के बेटवा, हम निकारत ही। हाँ, निकार के भगाओ बाहरे। हाँ, निकार के भाई तुरंत भगावत ही। एकदम पगले। ई का करता है गौना घूमे? हाँ? भैया, का कर इनके लुहेड़ा के साथे तू हुआं घूमता गाँव में? क्या है भैया, रोक ला भैया, ए। ए, पहले खड़ा हो, ए भैया, रोक ला, देखा का करती है अम्मा। सौतेला है, चुप्पे सौतेला तेरा खड़ा रहा। जौन करती है अम्मा, करे दिया, ठीक है? ई का कहा था भैया? रोक ला भैया, तू रोक ला भैया। चुप। चल, हट। चल। काहे अम्मा ऐसे करती है, हाँ? हट, नहीं जाइए, निकल। ए अम्मा, ए, ई का करती है? ए अम्मा, ए, ई का करती है? ए अम्मा जी, रोक ला। हमको भी बोलो, ए, चल, चल, चल। ए भैया। गोरवारी में ना, हटा, भागा यहाँ से, हमारे जगह नहीं तुरंत जाओ, चलो, भागा। ए भैया, रोक ला, इनका रोक ला। का रोक ली? अम्मा, तू तो कम से कम समझा। मुंह बंद करा पहले का। चुप्पे रहा, नहीं अब तुम्हें मारब। उठाओ बैग, बैग उठाओ। बैग ले निकला यहाँ दोनों। निकल लिया। भैया, जिन जाए द्या। तहार बाप दहेज एक्को देहे नहीं न, ठीक है? अब हमें सबका दहेज चाहिए। अरे भैया, हमार बाप कमाबे नहीं करते तो कहाँ से दहेज कमात नहीं तो उठा लिया बैग और निकर जा यहाँ से। अरे भैया, मना कर दे, रोक ला ना, देंगे अब हम कहबे। हम जितना कहते उतना करे दिया। सौतेला है, सौतेला के तिरा रहा, कोई तो रहा। भैया, और नहीं तो उठा लिया बैग और भाग जा मेरे साथ। चुप रहा बेटवा, सौतेला, सौतेला नहीं रही है इनका। ए अम्मा, काहे ऐसे कहती है? नहीं, हटा जा। उठाओ बैग, निकल, निकल, बैग उठाओ, बैग, बैग ले भाग। दहेज न लेके आ पाओ एको पैसा। ए भैया, ए, कहा थे तू भैया छोड़ा ले। पहले तो दूर रहो। दोनों जने भागा, चला। ए अम्मा, जिन जाए दे हमका का। नहीं, जा भागा यहाँ से। भाग जा। जा, जब लेके आऊ दहेज तबे आऊ यहाँ। हमारे घर दहेज लेके आऊ तबे रहा गुजारा, नहीं तो है नहीं। तो पहले भैया बताए दे होते ना मेरे बाप से, काहे नहीं बताए? तो तोरे बाप के नहीं देखाता है? ए भैया, ई कैसे बात करता है हमें मेहरारू से? अरे तू बड़वार अटत। बड़वार नहीं, चुप्पे रहते। तोरे बाप का नहीं देखाता कि दहेज के जमाना चलता बा? औलाद है, चला घर में। हैं? तोरे बाप का नहीं देखात कि दहेज के जमाना चलता है, कुछ यक्को कौड़ी नहीं दे आए। ए भैया, जब नाज ले देख रहा तो का कर खातिर हमार सदिये करवाए थे फिर? अब तू यहाँ से निकल लिया पागल होके, भाग। बार बार हमको जा, भाग, भाग। चला बेटवा, घरे में सब। अब तू ए जा, माँ। घरे ना आओ, जा। अब का बताई, अम्मी तोका निकार दीन जान ला। का करी, अब कहाँ चली बतावा? अब का हम बताई, अब जान ला। अब हमार सुनबे ना बहन, भैया ना सुने, अब का बताई। चला फिर घरे चला, हमरे बाबू वहाँ बाबू के लगे रहबा और का बताई। नहीं, हम अपने अम्मी के छोड़ के ना जाब, बतावत या हम ना जाबे। तो हमका यो ना पता रहन, तू घरे के सौतेला बतावा, ऐसे ऐसे कहत हाँ, तो भाई कहत हाँ, अम्मी कहत हैं तोहरे। ओ, हम जानते हैं, मेरे भैया अम्मी भले कहत हैं, बहुत सही है, वो मान जी, आवा चला जाए घरे, आवा लौट चला जाए। ना, अब बतावा, इतना सब कुछ बेइज्जती करे, मारबो भाई ना, फिर चली हम वहीं। नहीं, हम भैया कहबा एक दाएं उनकरे गोड़े हाथे जोड़बा तो मान जाइहैं। चला ठीक है, मेरे बाबू कहत रहन कि जाती है अपने पति की बात जरूर मानो, जौन कहिए सुनो। चला, हाँ, हाँ, चला आवा, चला जाए, आवा। चला ठीक है। कहत ही? का कहत यहाँ? तई बैठा यहीं रच के। तू बैठा। हाँ, बैठे थे। कहत ही, अबही घर चलबे, तो अम्मा भाई फिर ना बोलिहैं? अम्मा, नाही, अम्मा ना बोलिहैं। बताओ भाई, हम चलब भाई, फिर उल्टा सीधा बोलिहैं हमरे बाबू के बारे में, तो का वैसे कहथिन भाग जा। हमरे भैया बहुत अच्छा हैं, पता ना का होइ गया रहनी, एक मारा ऐसे बोलत रहे, ना जान ला, बहुत अच्छा है, चला कुछ न बोलिहैं। चला, अम्मा लगे चलबू तो अम्मा हमरे बहुत अच्छी हैं, मान जइहैं। वो तो देखे, इतना जोर से मार के गिराए दीन, हमरे गोड़े हाथे हमको लाग गवा। नाही, अम्मा मनिहैं। ये हमरे अम्मी हमका इंतजार करते, हम जाते हैं। कहाँ जाता, हम कैसे आऊ भाई? अरे राम रे, बताओ ले, हमका एक महीना भाई आए, अब कैसे हम जाब घरे? चला गए ना हमका छोड़ के, अब का करी? ए भगवान, का नी कवन दिन देखावत है, चलते ही। अरे बेटवा, टेंशन जिन ला, गइन त गइन, दूसर अइहैं फिन से। अगर ओकर बाप आए, त एक बात एका कह दीन जाए सबकेहू कि घरे से जौन है सब चीज लइके चली गई। एकदम सही कहू अम्मी, इहे बात एकदम रखू। हाँ, बस इहे। पड़ोसी के यहाँ बता दिया कि चोरी होइ गए, जौन आई रही कि कुलच्छनी, ना दहेज लइके आई, ना कुछ, हमरे घर में जौन रखो रहन, वहू उठा लइके। लइके चली गई सब। हाँ। अगर उनके बाप आवत है तो, और नहीं तो गए तो वहाँ जाए दिया, का मतलब है? अगर केहू न पूछे तो कौनो बात नहीं, जब पूछिहैं तो बता दीन जाए। हाँ। हमका तोका दहेज से मतलब है बस। अम्मा, हम आइ गए, हमार तो आज बहुत याद आवत रही है। या कहे ना आ जाई। जइहैं कहाँ? खावा घर नहीं बोलात। कहाँ जइहैं? हाँ। अम्मा, उ आवत यहाँ नहू। के आवता है? के आवता बे? वो नहीं, उनका का बोलत ही, हमार मेहरारू आटिन ना। यार भैया, तू बार बार काहे मारत है यार तू? सुना, सुना, इधर ही आओ पहले, इधर ही उठ के, इधर ही आओ पहले। पहली बात सुन ले। अम्मा के बैठ। भैया बुलावत है, हमें मारिहैं हमका। जा, जा, निकल ले। यहाँ बैठ, यहाँ, यहाँ, इधर ही बैठ, इधर ही, ऐसे करके बैठ। पहले सुन। हाँ भैया। अब के आवत है, पहले बताओ। वो जौन उनका वो हमार मेहरारू आवत वो ये घरे तब आई है जब दहेज लेके आई है तब। और नहीं तो गए हैं, जाए दिया। अब अम्मा कहती हैं, तो दूसर बियाह करवा दीजिए। अब दूसर बियाह तो है करा देब, जहाँ गाड़ी मिले बेटवा। अच्छा भैया, अम्मा तुहिन सब तो करवाए रुका, ऐसे बार बार शादी होत रहा था। बियाह हुआ करी थी, जहाँ गाड़ी मिले, घोड़ा मिले, पैसा मिले, सिकड़ी अंगूठी मिले, का तू चाहता है कि ना मिले? अच्छा भैया, ठीक है, हम फिर दूसर वहाँ मेहरारू आए ना। हाँ, दूसर मेहरारू आए। गाड़ी मिले, गाड़ी से चले। हमार दूसर मेहरारू आए। बैठा। वो ऐसे ना अच्छी रहे ना? हाँ, एकदम अच्छी रहे। मस्त रहे। चला ठीक है, हमार शादी दूसर करावा। चल, अच्छा, तो घरे चल। हम जानत रहे भैया, तू बहुत हराम, उनका छोड़ा हो ना, ठीक रही। पहले एक काम कर जा, पहले जौन सरिया गोबर है टार के आवा। अच्छा, गोबर? हाँ, गोबर टार के जा। अम्मा जाई गोबर टार ली। हाँ, जा, वो भैंस जौन लइ जाए ढील दे, हाँ। पानी अम्मा गाड़ी में नहवा लो। वैसे जाते हम घासा छोल ले। हाँ, जा, छोड़ दे। चला ठीक है, जाते हैं। और तू बाजार तो जाए के रहा ना, सब्जी उब्जी लावे। जान ले बेटवा। हाँ बेटवा, जाए के तो रहा है, बपुआ ओकर का पता उतै होए। तो थोड़ी देर देख लीन जा, अगर आवत हो तो ठीक है, नहीं तो फिर चला, तू सब्जी चला जा लावा, चला। बहुत टाइम है भैया। हाँ, अबे टाइम है ना। मैं लागत आज देवे। मेहमान। का ताई? का हियाँ करे आवा? ऐसे चोरी सिखा के भेजे यहाँ बिटिया के अपने? बताओ अम्मा, का का सामान लेके गए इनका? का सिखा के अपने बिटिया के भेजे आ हियाँ? अरे नाही मेहमान, हमार बहिन ऐसे नाही ना। अरे तोहार बहिन सारा घर गिरस्ती हमार लूट के लेके चली गई। नहीं, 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 ये सब भाई नहीं हो सकत, ये सब ना हो सकत ना बेटवा। ना, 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 ये सब सब झूठ बोलता ही। नहीं, ऐसे ना कहा यार मेहमान, ऐसे ना कह सकती माँ बिटिया, जान ले कि। हम कहत ही चुप्पे रहा, जैसे सिखा के भेजे रहा वैसे करे बाटे। अरे नाही मेहमान। औते मान घर में जितना सामान रहा सब लेके गए, बेच लिए, तो के बाद अपनो चली गए। मेहमान। हमारे एक छोट भाई रहन, वो लेके गायब कर दिए। हमारे अम्मा के झुमका रहन, वो ले चली गई। अरे नाही मेहमान, एकरा ना करे हमारा। पहले दूर रहा। नहीं, हम कहते केहू कुछ नहीं, देखा हम कहते ही। अच्छा, ये सुना, बाटी का, बिट्टी कहाँ बुलाओ? सब लूट के चली गई, लूट के चली गया, वही तो सभी बैठा है अफसोस में। अरे नहीं मेहमान, हमार बहन ऐसे ना करे। ये तो, ए भैया, ए राधे, ए भैया, ए राजा कहते ही, पूरा, अब कहते ही। ये सिखा सिखा भेजा। अरे नहीं मेहमान, ऐसे नहीं, काका, का लग गया? हाँ बेटवा, बुढ़ौना का, एका, एका। पूरा अब कहते ही हाथ जोड़ते जोड़ लग गयो, ये सब जितना सामान फोने पे कह रही, लाए हक नहीं। अब ओका तुरंत देब, लेकिन कहते ही कि जो रहते सबको जो रहते कुछ चीज करा। 5 लाख रुपया, 5 लाख रुपया चाहे। हमार बहन कहाँ है मेहमान? सब लूट के भाग गए। अरे नहीं मेहमान, ऐसे नहीं मेहमान। भैया, ए भैया, लड़के जिन मारा, ए भैया, ए कहत ही, भैया, ए भैया, ए। ऐसे ना मारा हमरे बाबू का। मलकिन कहत ही, तू तो सूरत होबू, जान ले बाप सब आ रही तोरो, लेकिन जो रहते भाई बेटी से ना कह सकत, ऐसे हो रहते। तोहार बहुत कुछ कह डाले बा। नहीं, ऐसे ना कह सकती, ये जान ले, और कुछ नहीं। ऐसे ना करे। अरे भैया। कहत ही, जा, रुक जा, ए भैया, अब क्यों कहत ही? ऐसे ना मारा। रुक जा। अब कहत ही, अरे, अरे बेटा, जेसीबी बोलवा के कहीं गाड़ दे। छोड़ दे भैया, काहे पर हमरे बाबू को मारत है? ये जान दहेज लेके आए हैं कि नहीं, पहले बताओ। अब कहत ही मैं बात सबको मिल जाएगा। भाग हमारे। अब रुका, अब चल के चल, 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 जा भाई, ये जान, रुक जा, चला जा। ये जान लगी, रुक जा। ए भैया जी मारे, हम अपने बाबू को लिए चली जाब घरे। का करे फिर आऊ, कौन मुँह लेगा के? तुरंत लेके जा यहाँ से, हटाओ यहाँ। हाँ, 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 चल, चल, चला बिटिया, चला। ए बाबू, चला, हाँ। कसाई है बहुत बड़ा। हाँ, हाँ, बिटिया, चला, चला। ये जान ले। लुटबो करे, ऊपर से यहाँ नखरा दिखावत हैं। चला बेटवा। भैया, उन्होंने भाग गया है, अब अपना सब कुछ सही से रहा हो जाएगा। हाँ। दोबारा। चला बेटवा, गए ना सबे। यस कुछ करा, अब चला जा बाजार, ठीक है? सारे जीव हराम कर दे यहाँ चारों कति से। तू जा बाजार, अम्मा जा तो जाता बेटवा, जाता मिठाई लेके आ, खुशी के मारा मिठाई अब तुरंत खाए के मन कर, मुंह मीठा तुरंत हो। और ठीक है। भाई बियाह दूसर कर लीजिए। ठीक है, हम ठीक है ना? जाते बाजार। हाँ, चलो। हाँ, जा, तुरंत जा। ये जान ले बेटवा, जान ले कि बिटिया तो है, हम साथ ना दे पाए और कुछ ना खा पाए। का करी बाबू, अब हमार किस्मत ही खराब रही तो का करी अब? बाबू, ये गरीबी बहुत खराब चीज है बाबू। ये जान ले भगवान सबका दे, लेकिन जो ना ते गरीबी ना दे क्यों का? हाँ बाबू। बहुत गत करत रहन बाबू हमार। ये जान ले बिटिया, अब का बताई, कुछ कहत नहीं बढ़त, कब हमारे पास कौन ताकत रह गया, हम कहाँ जाई अब? ये जान ले कि पूरे गाँव में जा बेइज्जती होई है। नहीं बाबू, चला घरे अबही। ये जान ले कि अब हमारे जान ले कुछ नहीं, ये जान ले सुझात नहीं, जौन चीज कही देने सब की देखा उठे कैसे रहे बेटो, ये जान ले कुछ ना कहा, ये जान ले और कुछ ना कहा। जो चीज देखा देनु दिन ना देखे रहे। का करबा बाबू, गरीबी वैसे चीज ही नहीं है। हाँ बेटो, अब का भाई, चला ये बिटिया वो घरे चली। ठीक है, भगवान का न्याव करिए और कुछ ना कहा भाई। चला। क्या भगवान, ये जान ले बेटवा, अब कुछ कहत ना बनता है। ये जान ले बिटिया, इसे भागत है आए हम सब। का करी बाबू? करबा बाबू? और कुछ कहत ना बनता है, अब का कही, का न कही। बाबू मारेन खूब ना। हाँ, बहुत गत करी बिटिया, लेकिन डेराजी तो हम साथ ना निभाए पाए। अब का करी बाबू, हमहू बहुत ज्यादा गत करेन, बहुत मारेन, ऐसे जान ला जहाँ जहाँ मारे हैं करिया होइ गया है। कुछ कहत ना बनता है बिटिया, ये जान ला कि बर्दाश्त ना है बेटो, और कुछ न कहब, लेकिन एक न्याय भगवान करिए का काई देता ही। बाबू देखे में कैसे बहुत शरीफ लागत रहे वह सब। हाँ, लेकिन हमरे बहन कैसे गत करे, हमका नहीं पता रहा बाबू। हाँ भैया, बहुत ज्यादा गत करेन हमारे। सब जैसे देखावटी में जान पड़ता है, बहुत साफ है, लेकिन बहुत गत कर दे यार। ये जान ला कहू तरह ये आई। अरे बाबू, का बा? का हो बाबू? बाबू। बाबू। हे बाबू। ए बाबू। बाबू। अरे बाबू, का हुआ? अरे बाबू, का हो गया हमारे? का हुआ बाबू? ए बाबू, उठा। बाबू, अरे मोरे बाबू। अरे बाबू। ए बाबू, उठा। अरे मोरे भाई, बाबू, का होई गयो भैया? अरे तोरे बगैर हम का करबे बाबू? ए भैया, बाबू को उठावा। अरे बाबू, उठा।